हे दतुला बुआ, हे जुगुर छल्ला बुआ, आगे देखो लवंडे। लवंडन वंडन का कौनो डर नाहीं है। आज तीन जनी है, पकड़ लपड़िया देब, झपड़िया देब। बस खाली यहीं खड़ी होई के देखो कौने क्लास मा हले, आज दूसर स्कूल बदले है। हे जुगुर छल्ला बुआ, कौनो कोर ताके के नाहीं हो बाऊ, नाहीं तो आँख वाँख मार दीहैं। अरे बाप, ई बड़ी हरामिन ही, डलचिया का करे हमार नाव लेत है रे? लड़कन के सामने जुगुर छल्ला कहबू तो मारा मरी जाबू, जानी कि नाहीं? दतुला बुआ, जुगुर छल्ला बुआ, जान जइहैं नौवा कुल कि नाहीं रे, दिवाली वाली पे लिख दीहैं। वो चाहे हरामजादों के लड़के सुन लियो, असली नाव जान जाए कि जुगुर छल्ला और दतुला, बस लिख दिहैं, I love you जुगुर छल्ला, I love you. हो, लड़िकवे दिवलिया पर लिख देत हन नौवा। हाँ, हरामजादा नहीं के जीवन मा पहली बार स्कूल आया है, हेड़ है, सोई गई, तू का जानो? लड़के नाव अगर असली सुन लेन राही मा, तो लिख दिहैं, I love you. ओकरे बाद दिल बना के तीर उर बना देला, हरामी लोग गुंडा है और का जाना ला। हो, तो लड़िकवन का कौन गलती है? वो कुल पढ़ाए जात होई, तब जब पढ़ लेत हूँ, पढ़े लिखा जान जात है, तो लिखिहैं नाहीं। अब हम वाल पढ़ाई लिखाई नाहीं जानी, तो कैसे कुछ लिख पाइब? ये तो हरामजादी दलिद्दरिन, ये पढ़े का मतलब कि लड़के पढ़े जान जाए तो ऐसा करा है? आज तो तोसे अम्मा बतुआही ना है। आखिर कौन बेजान कहत बे डोलचिया, जे पढ़े लिखे जानी तई तो लिखी। अब हम ही है, हम ही के ले लो, देखो, अब कह दो कि जुगुर छल्ला I love you लिख दो तो हम लिख पाइब? ना लिख पाइब। अरे पा दलिद्दरवे, यही ओर आवत हाँ। हो देख जुगुर छल्ला बुआ, हो ते परगवा फान फान चलत है तो। दलिद्दरिन देख तो नहीं, परगवा फान के चलत है, लेकिन एक जगह यहाँ पर। हे जुगुर छल्ला बुआ बाऊ, ताकत आवत है। अरे बाप रे, दलिद्दरिनिया कहित बाटी के हमार नौवा ना ले। तू नहीं के पहले बता दी तो लड़कन अगर देखे तो थूक दिहो। जानी कि जौने लड़के जाने कि अम्मा भाव नाहीं देती। लड़कन देख का और तीनों जनी थूक दिया खाए। कौनो लागत अच्छे घर का लड़का हुआ, जींस पैंट वैंट पहने बा, बुसटवा मोड़े बा। देखत हो जुगुर छल्ला बुआ, दतुला बुआ का है, सुंदरता निहारत ही। आखिर कौन बेजान कही थे? मने अब जे सुंदर रही तो का सुंदर ना कही जाए का? को जुगुर छल्ला? ये बाऊ ना को दतुला, हम बाऊ तोरे बाती माई का है स्कूल फिस्कूल। तू ही कहियो कि चलो सियाई लियो डरिया सो चला जा, नीक लागत है स्कूल हम जब पहुँचो। तो हम कहेन कि लाओ अच्छा इतना कहते तो सियाई ले चली, चली एक रोज मौजे ले आई तो तू मारत जुगुर छल्ला, जुगुर छल्ला करे बाटे, सुन लिया लड़के दिवाली पे लिख दिया नाम का ना जाए कि नहीं। कान खोल के सुन लो सब जनी, अगर लड़के एकदम लगता का है और बोलिन वोलिन हमरे लोग से कुछ, अगर नाहीं बोलिन तो ठीक है, अगर कोनो मिला कुछ बोला था बस तुरंत है जमीनी पर थूक दिया जाए वनन का देख के, हाँ। खेखारी के थुकबू जब देखी के तो कुल मिला जनिया, ए, एन्हन से दाल नाहीं गले, एन्हन होशियार ही, भाव नाहीं देती। सुनो बाऊ, केहू का असली नाव ना लियो, पहली बात। तो नकली नाव कुछ धराई लो ना, ना असलिए नौवा मुँह से निकरी। देखो जुगुर छल्ला बुआ एक मिला और आएगा पिछुआ, ओकरे बाद उ हरामी चलते नहीं, ओकर परगवा नाहीं फानत है, एकर तो फनात है। देख लो डोलचिया फिन तार नौवा लीसो। कह दाई कही डोलचिया असली नाव नाहीं लेखा है, कुछ दूसरा ही संट संट नाव धराई ले, वो आप समेत तीनों जनी कहो। जनते नाहीं कहूँ गोल बनाए के लड़की लोग निकरो तो अपन असली नाव कतई नाहीं लेके चाही, नकली नकली नाव नीक नीक धराई लो, वो कुल ले ओवल करो। लड़के सुने रहता हरामी लोग तो दूसरे दिन पीछे पीछे साइकिल लेके वो नाव लेत चलिए। अच्छा बुआ दादा, इतना गुस्सा थे तो चलो अब की हुआं से राखब, नाहीं लेब असली नाव तोहार। हाँ तो है। ए, नन जात है कहूँ। ये बाऊ, एन्हरे नीक रहे, बिना कुछ पूछे उछे निकल गए। जाओ जुगुर छल्ला बुआ, जतने तू सिखा सिखा ज्ञान देत रही कि लड़कन का देखो तो थूक दिया करो कि जने लड़के जाने हम्मा भाव नाई देत ही, नौवा ना लिहे असिल का, नाई तो कुल दीवाल पर छाप दीहैं। वन्हन बेचारे इतना नीक निकरे। इनके नजर में ना, इनके नजर में डोलचिया सब बेकार है, गुंडा है सब भरा देश में पूरे। अरे सबका तो नाई कही था, होशियारी सिखाई थे कि होशियारी से रहा करो तो होशियारियो सिखाई बेकार लागत है। उहे तो कही तरह आइलू तो खाली ज्ञान बांटेलू तू। अच्छा चलो। वो स्कूल में गए रहे नी तो वहाँ का सरवा बहुत मोट रहा। वह बहुत बियाल अप टू डेट लागत रहे, उनके अगवा तू एकदम फिक्का पड़ जात हो। तू है वो का करी का मास्टर साहब? खूबसूरती देखकर स्कूल में टिकोगी? टीचर खूबसूरत रहे तो सर बोलो, ना खूबसूरत रहे तो मास्टर साहब। हाँ, तो है। बरवा करिया, भवैया उज्जर, ओकरे बाद फिर मोछिया करिया। अरे कैसी चली आई हो तुम? ये जो किनारे किनारे दोनों हैं, वो खाली बुराई कर रही हैं और मेरा फेस निहार रही हैं। हाँ तो है। जी, तुम हाँ तो है कहने के लिए चली आई हो क्या? हाँ तो है। ये तो लग रहा है गांधी के तीन बंदर आ गए हैं यहाँ। हे मास्टर साहब, जानत हो, कई जगह पता लगा के बाद पता लगा ना कि जे एकदम गुरहू निरहू है, जेकरे काला अक्षर भैंस बराबर रहा है, तेकर नाम यहाँ लिख उठत है। नाम वाम लिखकर पार्ट वाइज वीडियो नहीं चलाया जाएगा। एक दिन पढ़ लो, भाग जाओ। तुम लोगों का उम्र तो देख कर यही लग रहा है कि इंटर, बीए, एमए सब करके घर बैठी होगी। कम से कम इतना तो जाना कि मैंने देखा मैं स्मार्ट पढ़ी लिखी लागत है। हम तो जाने कि अब्बा काबू की गंवार लागत ही। उल्लू आ गई है। मास्टर साहब, बरवा करिया है, वो मोछियो करिया है तार, और कान गाय भैया उज्जर, वो करिया कर लियो। अरे, मैं खूबसूरत दिखूं तभी पढ़ोगी मुझसे। मास्टर वास्टर का मतलब कि मास्टर वास्टर बहुत खूबसूरत और स्मार्ट स्मार्ट होई ही चाहिए। यही मैं तुमको कह दूं तो कि स्टूडेंट खूबसूरत और स्मार्ट होना चाहिए, तो कैसा लगेगा? मास्टर साहब, लड़े वड़े नाहीं चाही, तुम और काहे लड़े वड़े था? इन लोगों से कचाका पैसा ऐंठ लूं, तब पढ़ाऊं लिखाऊं जो पढ़ाना लिखाना हो। ये बताओ, तुम लोगों को पढ़ना है या ऐसे ही कमी निकालना है टीचरों में? ऐसे जब तक मना कही कुछ दिन पढ़ लिया जाई, तो पढ़ाइबो तो काहे नहीं पढ़ा, पढ़ाई कती अइला है। हाँ, तो है। तो ठीक है, पूरे 6 मंथ तक पढ़ना है या 1 ईयर्स तक? ई तो कुल जानी नहीं मिला, का कहो तू? अरे तू, तू क्या होता है? अपने से बड़ों को आप कहना चाहिए कि तू। पहले तो मैं तुम लोगों को बोलना सिखाऊंगा, कैसे बोला जाता है। तो मास्टर साहब ऐसन करो ना कि घलुआ घाता मा पहले बोले सिखाइ दियो, ओकरे बाद मा अपन स्कूल लगाए होगा वहाँ। अलुआ घाता ना घलुआ घाता, 6 मंथ, अगर 6 महीने पढ़ती हो तो तुम लोगों का 2200-2200 रुपया लगेगा। एक महीना का कि तीनों महीनों का 22-22? एक महीने का 2200 रुपया। वो देखो बाबू, महाराजा पब्लिक स्कूलवा बनाइ दिए हो। रहे दियो बाबू, हम ये जौन एक जनी हमरे बगलिया ही दतुला है, नहीं कहे के नाते चली आ रहा है ना, अब जानो आज टार लिया ना, मनाए पड़े खाए। इतना फीस मांग लियो कि खलरा निकल जाए, हम तो जानी फ्री फंड मा ही पढ़ाई देबो, रहे दियो, हमहू बाबू नाई पढ़ा पढ़ब। 2200 रुपया तो जीवन मा हाथे मा नाई देखे के मिला, माई दादा नाई दीन। चलो यहाँ से फूटो, तुम लोगों के बस की बात भी नहीं है। ये तो मर के सूते लाग। दलिद्दरिया सूता था, तबो नहीं सोचे दुइ अक्षर पढ़ाई देबे। हाँ, सूते के संतिया पढ़ाई दिए, वो तो मर जाता है, ये तो का हो जाता इनका। हम तो कही था ना दतुला बुआ जुगुर छल्ला बुआ, भाग भाग चलो घरे बाऊ। दुई दाईं तीन दाईं परोस परोस खाना खावा जात रहा, घूमा टहरा जात रहा, बैठी बैठी गप्पा मारा जात रहा, उ कुल नीक रहा। ई पढ़ब लिखब बाऊ जीव का मढ़ी हुए। सही कहे डलचिया, ये आज से कान पकड़ी तो वही दादा सही नहीं पढ़ाई लिखा का। हाँ, आओ यहाँ चुपाई मार के बैठी रहो, जौन कहे तौन काने सुनो, ऊपर से डराबो करो। हाँ तो है।